नया नया गहना गुरिया पहिन के चमकावेले, नया नया गहना गुरिया पहिन के चमकावेले, जेठनिया ए सैया, जेठनिया ए सैया, ऊपर से मेकअप करावेले, जेठनिया ए सैया, ऊपर से मेकअप करावेले, जेठनिया ए सैया। हे मलकिनिया हे। का हुआ स्वामी, कहाँ से आवत है घुमंडा मार के? घुमंडा मार के नाई आवत हई, बजारे से आवत हई, बजारे से। बजारे से? बजारे गए रहो का? हमरे खातिर चाट, चाउमीन, फुल्की उल्की आने, हैं? अच्छा, उ करिका थैलिया में हमरे खातिर कुल खाए के सामान लेके आया है स्वामी। केतना हमें मोहा लिया भला, एतना ना मोहावा करा, नहीं तो और मोटाई जाबाए। अरे मटकाओ, ई थैलिया में तोहरे खाए खातिर नाई लेके आवत है कोनो चीज। ई मिठाई हो मिठाई, सऊदी अरब से हमार 4 साल के बाद दोस्त आवत बाटे, बहुत पैसा वाला है, तो आवत है हमसे मिले, तो उ पानी पियावे खातिर हम छेना मिठाई लेके आए हैं, एका ले जाए के संभार के रख दियो, और जब अइहे ना तब प्लेट में सजाए के लेके आयु छेना मिठाई पानी पिए खातिर, समझियो? हेलो पकड़ो, ले जाके संभार के रख दियो, और 1-2 घंटा में अउते होई हमार दोस्तवा। ठीक है स्वामी, लाओ रख दीत है। और मटका हो, छोटकी से कह दियो कि कुर्सी उर्सी कुल पोछ ओछ के बढ़िया से टेबल वेबल कुल लगाई दिए, जानो दोस्तवा आवे तो कहे कि हाँ केहू घरे आए है, समझू, बेइज्जती हमार ना करायू। ठीक है, ठीक है, टेंशन ना लियो, कुल होई जाई। सुन के मिठाइया का नमवा ही हमरे मुँह में पानी आई गए। छियाना का मिठाई, छियाना का। बोलाई दी छोटकी के जल्दी से ले जाए धई दिए, नहीं हम धरे जाब ना तो हमार जीव नहीं मानी, लपा से खाई लेब और एक ठो खाएन मुँह में तो हमार ऐसे जियरा करी ना कि कुल खाई ली कुल, यही नाते हम नहीं धरब। छोटकी के बोलाई दी था। छोटका, ए छोटका। का बे बड़की जिज्जी? हे छोटका, ई मिठाई के थैली होए, ले जाके संभार के रख दियो। अब तोहरे जेठऊ का ना कोनो दुबई अरब से दोस्त आवत है इन्हें मिले, तो अब अइहे तो प्लेटे में सजाई के दे दियो पानी पिए का, ठीक है? ठीक है जिज्जी, लाओ रख दी ले जाए के। ले जा छोटका, ले जा, रखो। हम तो तुहें दे के एक छूत छोड़ायन है। हाँ, अब चली थे मिठाई देखी थे कहाँ रखा थी, और चल के हम खाए ली थे खाए। हमसे बर्दाश्त ना होई, हम बिना खाए ना रह पाइब अब। यही लाओ किचन में रख दी थे, बस यही रख दी थे। जेठू के जब अइहे दोस्त तब ले जाए पानी दे दे पिए के। चली देखी सासू अम्मा कहाँ हैं, बोलाए दी खाए पी ले। उनका तो टाइम ही नहीं हुआ था खाए पिए का, न जानी का जानी कहाँ हैं। किचना कोरियन तो आ है छोटकी मिठाई एक थैलिया लेके, कहाँ रखी सब हेरे के पड़ी हमें। ये हरियन तो नाई देखात बाय। वह देखाओ रखे हैं छोटका मिठाई थैली, अब चली था खा ली था। सारा मिठाई चट कई देब हम और इल्जाम लागी देवरानी के ऊपर हमरे। हाँ, यह नाई खाब, ले जाई था अपने कमरा में खाई लेब और थैली लाई के ही धई देब। चलो छियाना बाबू, अब तुम्हें लाई चली था तहार काम बजावे। आओ दोस्त, आओ, आओ निकल जाओ। बैठो दोस्त, बैठो खटियावा पे। और बताओ दोस्त, गाँव के का हाल चाल है? सब ठीक ठाक है ना? काम बूत तहार बढ़िया चलत बा ना? हाँ दोस्त, काम बूत अतने चलत बा कि गुजर बसर होइ जात है। अपन सुनाओ, तहार सब कुछ ठीक है? हाँ, हमार ठीक है। दुबई में बहुत काम है, बहुत काम है, 1 मिनट का छुट्टी ना मिलत है हमें, लेकिन टाइम निकाल के तोहरे लोग से चला आइन मिले गाँव गढ़ी में घूमे टहरे। भगवान करे दोस्त की बिजी रहे, ऐसे आगे बढ़ो। और ठीक बा दोस्त, बैठो ना, बोलाई था मलकिन का पानी उनी ले आवे। हे मलकिनिया। का हुआ स्वामी? ए मलकिन, दोस्त हमार आई गए हैं, जाके मिठाइया उठाइया कुल लगाई के प्लेटे में बढ़िया के और लेके आओ पानी पियाओ खातिर, जा। ठीक है स्वामी, जाई थे। देवरनिया के दिहे रहन मिठाई थैलिया कि ले जाके धई दे, धरे हुई है और का बोली थे प्लेटे में लगाई दे, हम लेके आवत है पानी। हाँ, हाँ, जल्दी जाओ, जाओ। हे छोटकी, छोटकी। का हुआ जीजी? छोटका, जौन मिठाई थैलिया दिहे रहन, उ प्लेटे में सजाई के और दुई गिलास पानी लेके आवत, ले जाई देई बाहरवा, तोरे जेठऊ के दोस्त आई गए हैं। ठीक है जीजी, हम लेके आवत हई। जा, जा छोटका जाओ, मिठाई के थैलिया पइबू तब ना मिठाइया सजाए के लेके अइबू। देखत हई तू का तरकीब करत ही। अरे हे जीजी हे, का हो छोटका, का इतना चौकी बाटू, मिठाइया पनिया काहे नहीं लायू? अरे मोर जीजी, किचनवा में मिठाइया थैलिए नाई बाटे। हम ही किचनवा में ले जाए के धई दिए हैं, लागत बाटे बिलार उलार उठा ले गए जीजी। का? बिलार उठा ले गए? अब का ले जाई हम बाहरवा पानी पियावे खातिर, हैं? का बताई जीजी, हमरहू तो कुछ समझ में नाई आवत बाटे। लेकिन हमरा कुल समझ में आवत बाटे छोटका, नैहरे में आँखी नाई देखे रहू का मीठा पानी, जौन चाप लिहू अतना कुल मिठाई रसगुल्ला का, हैं? काहे खाई लिहे मिठइया? तोका बोले रहन कि तोरे जेठवा के आवत बाटिन दोस्त दुबई से, तू इज्जत आबरू का तनिको भर डरानू नहीं आए, खाई लेकिन ई कुल आदत हम नाहीं सीखे है जानू जीजी, ई कुल ना बोलाओ। हाँ, हाँ, जानी थे तू का का सीख के आए बाटू दलिदरिनियो, चाप लिही सारा मिठाई और कहत बाटी बिलरिया उठा लई गए, बिलारी का नाम धरत बाटी। का लई जाई बहरवा पानी पियावे के, तार मुँह? चली थे, उन्हें बताई थे, उन्हें बताई थे, इन्हें जौन मलकिन बनाई ना किचन के, महारानी के, चाप लिही पूरा मिठाइये। अब हम कैसे यकीन दिलाई बड़की जीजी के कि हम नाई खाएन है मिठाइया, हम नाई खाएन है, का करी हम? हे सैया हे। ई का ये मटकी, खाली हाथ चली आए, मिठाइया पनिया नाई लाए? अरे बहुत बड़ी गड़बड़ होई गई, मिठाइया हइये नहीं बा त का लइके आइब हम? छोटकी का हम दिहे रहन धरे के कि ले जाई धई दे, ऐसे ऐसे बात बा, जब अइहे त दिहे पानी पिए का। अउ लागत बाटे ना मिठाइया कुल खाई गए। खाई के मिठाइया पूरा, मने अक्को दुइयो ठो नाई छोड़ी से कि पानी लाई के दई दे पिए का। बड़ा बेइज्जती करावत बाटिन कुलिन हमार। अरे तोहरे खाली थोड़ी ना बेइज्जती हुअत बाटे, तोहरे संगरिया हमरो तो हुअत बाटे। मने का सोचत होइहे तोहार दोस्त कि कौन मेर का घर बाटे, अबहिन तक पानी ना आए पिए का। अब ओनहु समझ जइहे लागत है। अरे मटकाओ, जल्दी से जाई के चीनी उनी नाई तो भेली वेली के लइके आओ पानी पियावे के, लेकिन लइके आओ। कहाँ से लइके आई चीनी और भेली? कौनो चीज लइके आवत हो घर में? तोरे कमाई में आग लाग रहत है। हमरा यहाँ चाय पिए के मन कहत है तो पड़ोसी के यहाँ जाए के हम चीनी मांग के लइके आइत है। कहाँ से लइके आई चीनी? अरे दोस्त, रहे दो, पानी वानी आई भाई, अब हम पानी नाई पीबे, हम चली थे, बहुत देर हुअत बाटे, हमें दो चार घरे और जाए का है। अरे दोस्त, 2 मिनट रुक जाओ, 2 मिनट खाली, पनिया उते बा, पी लो तब जाओ। नहीं, नहीं, पानी वानी अब नाई पियब, हम चली थे। अच्छा ठीक बा दोस्त, जब तुम्हें कहूँ और जाए का बाटे तो नाई रोकब, लेकिन अगली बार आयो तो खाना वाना भी खाई जाए का बाटे, इससे अच्छा नहीं लागत बा, आयो और जाता है। हाँ, हाँ, जरूर। पानी पियाई न पावत बाटिन, खाना खियाई हैं। कराई लियो सब हमारे बेइज्जती, कराई लियो, पड़ गया तोहरे सबके करेजे पे ठंडा। हमें का चिल्लाता बाटे? हम खाएन है का मिठाइया जौन हमें चिल्लाता है? जौन चिल्लाए के बाटे ना, वही छोटका का चिल्लाओ, हमें ना चिल्लाओ ला, समझे कि नहीं? बोला तो ओका, ओका बोला तो। आज हमारे दोस्त के सामने हमारी बेइज्जती कराई दीस ना, वो खाई लीस मिठाइया पूरा। बोला तो उन्हें बतावत है हम। हे छोटकी। हाँ बड़की जीजी, बोलाई है? अरे पड़ गयू भयो, नहीं तो बही दुई तमाचा लगौतन। जेठ होई ना, तुहें छुए के नहीं चाही, नहीं तो लड्डू बांटे के पड़ी पूरे गांव मोहल्ला में, वह खर्चा बढ़ जाई। लेकिन बहुत गलत कियो है, मने तुम्हार नाक आज काट लियो, हमार बेइज्जती कराई दियो ना दोस्ते के सामने, हैं? बड़े जने, हमार विश्वास करो, मिठाई के थैलिया बड़की जीजी दी है, हम सीधा ले जाए के किचन में रख दियन है। हम नाई खाए ना मिठाई उठाई, पता नहीं बिलार उठा ले गए कि केउ और खाए ली, हमें कुछ नहीं मालूम बाटे, लेकिन हम नाई खाए ना जेठ जी। केउ और खाए ली? तोहर कहे के मतलब का बाटे छोटका? तू हमरे ऊपर शक करत बाटू का? हैं? अरे आज तक ना कभो ऐसन नाई भा बाटे घर में, तू ही आई है ना तब से ई कुल हुअत बाटे, समझियो? जीजी, हम आपके नाई बोलत है, आप गलत मत समझो, लेकिन हमहू नाई खाए ना जीजी, हमरो विश्वास करो, हम नाई खाए ना मिठाई उठाई। हाँ, हाँ, नाई खाई है, कबो नैहरे में आँखी देखे नाई रही, यहाँ देख लिहू तो लपर लपर खाई लिहू, ई नाई सोची कि केहू के पानी पत्ता पियावे खत्ती आए बाटे, खाई ले तो काल दे पानी पिए के, ई कुल नाई सोचू, खाई लिहू ना, इज्जत घर के होती तब ना इज्जत जनती केहू के करे के। जा भाग जा यहाँ से, भाग जा हमारे आँखी के सामने से, भाग। हमार कोनो गलती नाई बा, फिर भी हमें सब इतना डांटत है, सुनावत है यहाँ से लेके हमरे नैहरे तक के। 2 घंटा बाद। दुलहिन, ए बड़की दुलहिन, हे दुलहिनिया, बड़की, ए बड़की दुलहिनिया, उठे ए दुलहिनिया, हे, ले आ खाना खाई ली त भूख लागा बाटे। का हुआ बूढ़ा, का हुआ? बुढ़वा जरिया का चिल्लात बाटू बड़की बड़की, का हुआ? सूते बैठे ना देतू तिनी भर की आराम कई लेई। अरे दुलहिन आराम करो, तनी खाब ले आओ परस के खाई ली त, भूख लागा बाटे, सुबह से कुछ खाए नाई है। खाब ले आओ परस के खाई ले, और का घर में नाई बाटे का? हम एक बिलगाई थे तू है, जब देखो तब बड़की बड़की किहे रहती हो। जाओ ई छोटका से परसवाए के खाब, खाब पानी, जाओ। अरे बड़की दुलहिनिया, छोटकी त कुल करबे करत ही, बनावत ही, खियावत ही, माजत ही, धोवत ही, आ तुहू उतना नाई काम बूत करत ही, जब से आई ही तो आराम करत होई, सूते बैठी होई, सूते बैठे दियो। ले आओ परस के खनवा दुलहिन, जाओ। अरे दैया रे दैया, अरे बाप रे, अरे काहे ढकेल दिया रे पतोहिया? दुई अखिया ही भेद भाव दूनो पतुआ में, छोटकी कमवा तुहन बिलगात है बूढ़ा, हमार कमवा तुहन नाई देखात है कि हम कितना करीत है, हैं? सूती बैठी जाइत है, उ तोहरे बराबर दिखात है, कमवा करीत है, उ नाई देखात है। अरे मोरे मैया रे दादा, इतना जोर से ढकेल दिहू रे ददई, कमरिया तो जैसे लागत बाटे टूटी गए हमार। का हम दुई अखिया ही करत हई मोटका दुलहिन, जौन सही बा उहे तो कहत हई। जब से छोटकी दुलहिनिया आए बाटी बियाही के, तब से तू काव करत हू? एक काम में लग नाई लगतू कि लाव लग लाग जाई। आराम फरमावत बाटू, केहू बोल दे तो ना तोरे नशा बाटे, ढकेल देबू। ज्यादा बोलबू ना त बूढ़ा बच्चा है बैठबू ऊपरा, समझिउ कि नाई? मने हम कमवे नाई करीत है, वो नाई आ रही तो हमहीं तो कुल देखत समारत रहन, करत रहन। आज आई ही, तनी भर ज्यादा ही काम कइ लेथी तो बड़ा मूड़ पिरात बा तहार बूढ़ा ना। अरे, अरे, सासू अम्मा, कैसे निचवा बैठी है उ? अरे, छोटकी दुल्हनिया, बचाई ले ई मोटकी से हम्मै, बचाई ले, हम बैठी नाई ही, ढकियल दी से हम्मै। ढकियल दी है? ऊ काहे सासू अम्मा, काहे ढकियल दी बड़की जीजी? आई गई, आई गई प्रधानिन फैसला कराए। कुछ नहीं दुल्हन, हम कहन कि तनी खाना परस के लाई के दई दिया, तउन हमें ढकियल दी, कहती जाए के छोटकी से मांग लिया, तूसे नाई मांगे, इनसे मांग लियन, इही नाते। अरे तो सासू अम्मा, कौन जरूरी रहा बड़की जीजी से खाना मांगे के? आज तक दिहे ही जौन दी है, हमहीं से मांग लिए होती, वही का हम दई दिए होतन। कब से तुहे हेरत रहन कि का जनी कहाँ है, अम्मा बिन खाए नाई, खाए नाई है। ए मलकिनिया। अरे ताता, अरे ताता, ई तो हमार स्वामी आवत बाटे। अरे हमार माई, अरे हमार दादा। अरे मालकिन, का भे हो? काहे रोवत बाटिउ? अरे हमार स्वामी, हमें बचाई लियो, हमें बचाई लियो अपने भैया और अपने अम्मा से। बहुत मारत ही दोनों सास पतोह मिलके हमें। अम्मा छोटकी तोका मारत बाटी, लेकिन काहे? अम्मा कहती कि कौनो काम नाई करती, चल के काम बूत करो, तनी भर आराम का करे लागे, उनके आँखी में खुरके लागे। तू ही बताओ सैया, हम कौनो काम नाई करीत है? जब जब देखत है तब तक कुछ ना कुछ करते रहीत है। तनी भर लेटी रहन, बूढ़ा है, कहती जा ई काम कर, जा ऊ काम कर। हम कहन रुक जा, तनी भर सोए जाए दियो, आराम कर लियो दियो। उतने में सास पतोह दोनों जनी हमें खटिया पर से गिराए के मारी है, बहुत मारी है। अच्छा रोवा ना मलकिनिया, रोवा ना, इनके सबका हम खबर ली था ना। वाह रे मोटकी दुल्हनिया वाह, चोरियो करत बाटियो और सीना जोरियो करत बाटियो, हैं? अरे भगवानो से तनी डराई, मने ते हमें मारे है कि हमरे दोनों मिली तोका मारेन है, हैं? बोली। हाँ बड़े जने, बड़की जिज्जी का हम हाथ नहीं लगायन है, अम्मो नहीं हाथ लगाई है। बड़की जिज्जी झूठ बोलत बाटी, उन्हें केउ नहीं मारी सारी से, बल्कि वह अम्मा का ढकेल दी है। देखत हो सैया, देखत हो, सास पतोह का बहुत ही एक गुट बना बाटे, ऐसा ही तो हमें छाटे ही बूढ़ा, हमें छाटे ही। कैसन झूठ बोलत बाटी, बात दत हई। हम मारे न बूढ़ा के ढकेले न कि तोरे दोनों मिली हमें मारे है। अम्मा ये बुढ़ाई गए है, बुढ़ाए, तनी अक्कल से काम ले, बैठ के खटिया पे तुहें बस खाली हुकुम चलावे के चाही। झगड़ा लड़ावत बाटियो देवरान जेठान में, हैं? झगड़ा लड़ावत बाटियो, मने मोटकी हमार कुछ करबे नहीं करत ही, उहे आ रही ना पहले ही घर में, पूरा घर उहे संभाले रही, आज तक झगड़ा बवाल नहीं हुआ था, लेकिन जब से फलाना मेहरारू आए है ना, तब से बहुत झगड़ा हुआ था, ये हुआ कुल जड़ का आग। अरे बेटवा, तू नाहीं जनता तहार मेहरारू केतनी कलाकार हई। तोहरे उते केतना वो रंग बदलत ही ना, उ तो हम नहीं जानीत है, तू नाहीं जनती आओ। हाँ, बहुत कलाकार हई, तोहरे रहे पे कुछ और और ना रहे पे कुछ और रहत ही वाय। कुछ सुने नाहीं चाहित अपने मेहरारू के खिलाफ, अम्मा का जान लिहो। हम जानी थे हमार मेहरारू केतना रंग बदलत ही, केतना नाहीं बदलत ही। हाँ, वो केतनो करत ही ना, तोहरे नजरिया में खराब होई गबा ना, छोटकी नीक होई गबा, लेकिन कान खोल के सुन लिहो दुनो जनी, अगर हमरे मेहरारू का अब से केहू हाथ उठाइस या कुछ बोलिस, तो हमसे बुरा केहू होई ना, का जान लिहो। अब मजा आए, हाँ, अब मजा आए। बूढ़ा नाना ही कहे, हम्मे फंसाई हैं, हम फंसाए दिहन तोहरे लोग कहे, खूब मजा आए। मलकिन हो, आओ चलो आराम कर लो, आराम कर लो। आज के बाद जो केहू कुछ बोलिस ना, तो हमसे बुरा केहू होई नहीं, हम तोहरे साथ में हई। हम जानी थे तू कितनी नीक हऊ, कितनी ना नीक हऊ, इनके सजनी नहीं जानत थी, समझत थी, लेकिन हम बरोबर समझी थे तुम्हें। आओ चलो। ठीक है सैया, चलो। छटका। हाँ मलकिनिया। हाँ, आयन। एक महीना बाद। देवर बबुआ, बहुत खुशी भा तुहे इतने दिन के बाद देख के। एकदम आँख तरस गए रहा तुहे देखे बिना। आज देख लिहन ना, तो मन खुश होई गए देख के। देवर बबुआ, बताए नहीं सकते कितना खुशी हुआ तो बाटा है। अरे भौजी, आप लोग के देख के हमें भी बहुत खुशी होई गए। यही नाते तो हम चला आयन भागा दौड़ा, बहुत सबके याद आवत रहा। देवर बबुआ, बड़ा बैग वैग लेके आए हो, लागत है मेहररुआ खत्ती बड़ा साड़ी कपड़ा लाए हो। भौजी, खाली मेहररुआ खत्ती नहीं, आप खत्ती, अम्मा खत्ती, सबके खत्ती साड़ी कपड़ा लेके आए हई। अरे तो देवर बबुआ, तुम निकाला, निकाला, देखी कौन में लेके आए बाटे सड़िया, लाओ तब हमन के दई दे जौन लाए हो। हाँ, हाँ भौजी, कुल लेके आए हई, कुल दिया भाई। हाँ, बम्बई का खजूर अजूर भी लाए हई, नमकीन, चिप्स, चकली, चूड़ा, कुल लेके आए हई। हाँ, तब निकाला देवर बबुआ, निकाला, लाओ दिया। हाँ, हाँ भौजी, दी था। ई ले भौजी, देखा तोरे खत्ती हरियर कलर के साड़ी लेके आई, अच्छा लागत है ना? हाँ देवर बबुआ, ठीक है ठाक बाटे, लागत नाई है कि बम्बई वाला साड़ी हुए, ऐसा कुल इहूँ मिलत है देवर बबुआ। छिछिन पारी मटकाओ, छिछिन पारी, ऐसे इहूँ मिलत है, तो काहे नहीं ले ली, इहूँ मिलत है तो। छोटका बेटवा हमार लावे त सबके खरती लावे, आ इनके मर्द लावे त खाली कोठरी में जात है, कोठरी में इनके खातिर। हाँ, बस में कइ लिहे बाटी मोटकी हमरे बड़के बेटवा का, जितने कहत ही हमार बेटवा बस उतने करत है। हे माँ, आपसे फोनवा में बात किहे रहेन ना कि मेहररुआ खरती हमें हार झुमकी झाला कुल बनवावे के बाटे, बनवाई कि ना बनवाई? तो अपने कहे रही कि बनवाई लियो, तो बनवाई अम्मा, तो दे दी लागे। हाँ तो दे दियो ना बेटवा, दे दियो, कोनो केहू के डर पड़ी बाटे का? अपने मेहरारू खरती गढ़ाई के लइके आए हो, मने दूसर केउ लइके आए बाटे? दे दियो। हम ऐसे कह दिए रहन कि बम्बई से गढ़ाई दियो, काहे कि हम सुने हैं कि बम्बई का सोना वोना अच्छा होत है, ई नाते वहाँ बोल दिए रहन कि वहीं आपन गढ़ाई दिया, तो दे दियो, लइके आए हो तब। ठीक है अम्मा। मलकिन, हई तहर पूरा सेटे बाटे, झुमकी, झाला और ब्रासलेट, अंगूठी, कुल बम्बई से लइके आए हैं गढ़ाई के। तोहरे पास नाहीं रहा ना कोनो जेवर पात? अरे, झुमकी, झाला, हार, अंगूठी, कुल लइके आए हैं देवर बाबू। देखी तो देवरनिया, देखी, देखी छोटकी, देखी। देखा बड़की जीजी, देखा, देखा, नीक लागत है, देखा, डिजाइनिया जिने नीक बा। हाँ, बहुत सुंदर बाटे रे छोटकी, हरवा के डिजाइनिया झाला वाला के तो बड़ा नीक लागत बाटे। नीक लागत है ना जीजी? हमहू बहुत सुंदर लागत बाटे। इनके चॉइस बहुत अच्छा है। हमें तो मालूमे नहीं रहा कि कुल लइके आवत हईन। बताओ नदी गाड़ू के, नान भर के रहीन जब हम आए हन गौने, हैं? इन्हें नहुआई धवाई, इनके कपड़ा लत्ता धोई, इनके टिफिन बनाई के स्कूले भेजत रहन, हैं? आज मेहरारू आई के तो मेहरारू वाला होई ग बाटिन बहुत, हैं? मेहरी खरती हार झुमकी झाला आए बाटे, हमार एहसान भुलाई गईन। ई नाई कहिन कि ला एक ठू झुमका बनाई दी भौजी खातिर। भौजी, नीक लागत बा ना? अरे देवर बबुआ, जब चुन चुन के लइके आए हो तो नीक नाई रही? नीक बाटे, बहुत नीक बा। अच्छा तो देवर बबुआ, अपन बोला बतुआ सबे, हम चली थे, देखी तहार भैया कहाँ हैं, जाई दाना पानी दे आई खेते में। ठीक है भौजी। मेहरारू खरती लइके आए हो ना कुल गढ़ाई के, देखी तो तहार मेहरी के कैसे पहिने का बदा होत है। हम पहिने दियब तब ना, धरे चाहे जहाँ खन के गाड़ दिए ना, तब्बो हम निकाल लेब। हाँ, पहिने ना दियब है, हम लइके रहब तो लइके ही रहब। मने हमार देवर बबुआ नदी गाड़ू एहसान भुलाई गइन, भुलाए। हम्मे साड़ी लाई के 500 रुपल्ली वाला दे के भुलुआवत बाटिन। अपने मेहरी खरती हार, झुमकी, झाला, अंगूठी सेटे लइके आहिन। आज कमाए लागिन त बड़का पैसा वाला भय बाटिन। दो दिन बाद। कहत रहन तूसे छोटका कि जमीनिया में गाड़ देबू तब्बो हम ई हरवा लइके रहब। हमरे आँखी में जौन खुरका लागत है ना, उ हम लइके ही छोड़ी थे, तो ले लिहन अब। अब देखी थे कैसे चमकबू पहिनबू। अरे बड़की जीजी, हमरे कमरा में उ का करे आए रही? बड़की जीजी, अरे मोरे मैया, मोरे दादा, ई कहाँ से एक टपक पड़ी दादा? अब कहाँ लुकुआई, कैसे लुकुआई? का बा बड़की जीजी, हमें हेरत रही हो का? हाँ, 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 छोटका, तू ही का हेरत रहन। कहाँ रहियो? हाँ, हम हेरत हेरत तोहरे कमरवा में चली आए रहन, इहू नाई मिलियो, कहाँ रहियो? अरे बड़की जीजी, हमरे नैहरे से फोन आए रहा, तो तहार देवर बबुआ बतुआत रहीन हमरे अम्मा अम्मा से, हमरे भौजी के लड़का भय बाटे, तो काजल लगावे के बोलवावत हिन, तो उहे कहिन कि जाओ तैयार होई जाओ, चलो हमहू चली घूम टहरी आई ससुरारी, इतना दिन तक नाई गए है, तो तहार देवर बबुआ और हमहू जाई थे नैहरे। अच्छा, अच्छा, ऐसन बात है। जाओ, जाओ, तब घर के टेंशन ना लियो, जाओ, जाओ, एकदम बिंदास होई के जाओ, घूम टहर के अपन ना होई 2-3 दिन रह के आयु। हाँ जीजी, हमहू सोचत ही इतने दिन के बाद जात है तो नहीं ढेर तो 2-4 दिन रह के आई, जब भभियो के अपने सेवा पानी कई जब सौरी में हई। हाँ, हाँ, जरूरी बात है, काहे नहीं, जाओ, जाओ। आपन हथवा काहे पिछवा किए हो जीजी, का भय? आ एतना चौकी है उ। अरे छोटका, कहाँ चौकी है? कुछु नाई, कहाँ चौकी है? वो का है ना, बहुत मोटाई गए है ना, तो चलत फिरत एक्सरसाइज करीत है, तो वो हथवा पिछवा किए है, थोड़ी देर के लिए एक्सरसाइज करीत है। अच्छा, अच्छा, जरूरी बाटे बड़की जीजी, देह शरीर तहार भारी हो जात बाटे, रोज सुबेरे उठ के एक्सरसाइज करा कराओ। हाँ, हाँ, छोटका तू जल्दी से तैयार हो जा, हम देखी कहाँ है बूढ़ा, पूछ ली खाना पानी का बनी तो बना डारी था। ठीक है बड़की जीजी, तो पहले हरवा निकाल के रख दे। हाँ, फिर साड़ी कपड़ा पहन के तुरंत पहन ले अब। अरे, हमार हरवा कहाँ चला गए? इहन धरे रहन, कहाँ चला गए हमार हरवा? अरे मोरे मैया हो, अब हमरे ये पूछिए तो हम कौन जवाब देबै कि नाई बाटे हरवा? अरे दादा रे दादा, कहाँ धई दियन? हमरे पूरा होश बाटे, हम ही धरे रहन, लेकिन कहाँ चला गए हरवा? कहूँ बड़की जीजी आए रही, वो तो नाई लेके गई हैं। इतना हड़बड़ान रही, हथवा पिछवा किए रही, हरवा लागत बा पिछवा लुकवाए रही। हाँ, हाँ, बड़की जीजी ये लिए ही हमार हरवा। ई बड़की जिज्जी ना बहुत ज्यादा ही अब करत बाटी, अब नाई बर्दाश्त करबे, अब नाई करबे, जाइत हम इनसे कहबे कि हमार हार तोहार भौजी चोराई ली है। हे हो, कहाँ हयो? अरे मलकिन, तैयार नाहीं भई बहिन? अरे जल्दी कराओ। का तैयार हुई? का तैयार हुई? हमार हार, हमार हार, झुमकी, झाला कुल पूरा सेटे बड़की जिज्जी चोराई ली। अरे छोटकी दुल्हनिया, ई का बोलत बाटे? होश हवास में है कि नाई? अब सुन ली बड़की दुल्हनिया तो बवाल होइ जाई। ई कुल नाई कह सकत ही बड़की। हाँ, हाँ, मलकिन, भौजी, ई कुल नाई कह सकत ही। ई का बोलत है, ते अपने आँखी देखे है का? हाँ, तब का? हम ऐसे इनके ऊपर ना इल्जाम लगावत हई। हमरे जाए से पहिले ना वो हमरे कमरा में रही, और जैसे हमें देखी तैसे एकदम चौंक गई, चौंक, और हाथ पीछे किए रही। पूछे लागेन तो कहत ही एक्सरसाइज किए करत हई, ई नाते हथवा पीछे रखे हई। अब हमरे समझ में आए कि पिछवा लुकवाए रही हमार हरवा, ई नाते हड़बड़ान रही। तुहे नाई मालूम बाटे तोहार भौजी कितनी कलाकार और कितनी चालबाज बाटी। अपने अम्मा से पूछ लियो कितना परेशान करत ही हमें और इन्हें। बहुत कलाकार है ई भौजी तोहार, तो यो कलाकारी किए होइहैं, उन्हीं हार लिए होइहैं हमार। सही कहत बाटे छोटकी दुल्हनिया, कलाकार तो हइये बाटी। रुक जा, उन्हें बुलावत हई। आज तो आर की तो पार हम लगाई देबो मटको के, बहुत ज्यादा उनका मन बढ़ई हुअत बा। बड़की, ए बड़की दुल्हनिया। का भा सासू अम्मा? यार, ये ना समनवा हमरे, समनवा आओ। का भा? ई बताओ, तोहार हिम्मत कैसे भा, हैं? तोहार हिम्मत कैसे भा छोटकी का कमरा में जाए के ओकर हार वार चोरावे के, हैं? ई कुल का बोलत बाटिउ बूढ़ा? दिन दहाड़े पी के बैठी बाटिउ का? खम्मा चढ़ाई तोरे होस नाई बाटे? मने ई का बोलत बाटिउ तू, हमें चट्टिन बनावत बाटिउ? हम छोटकी के का जरूरत बाटे हमें हार वार चोरावे के? हमार मर्द चाहे थोड़े कमात बा, चाहे ज्यादा कमात बा, जौन पहिनावत ओढ़ावत बा ना, ओमा हम बहुत खुश हई। बड़की जिज्जी झूठ ना बोला, तू ही लिया हू हमार हरवा। हमें देख के चौंकी काहे रही हू? हथवा काहे पीछे किए रही हू? अबहिन तक कबो तो नाई एक्सरसाइज तुहे हम करत देखेन। आज तुहे एक्सरसाइज सूझा रहा। अरे हे दलिद्दरिनियो, अपने भेज दिए होबू नैहरे हुइहरे अपने भाई वाई के हाथे, और तू हमरे ऊपर इल्जाम लगावत बाटिउ। दलिद्दरे घर के हयू ना, कबो आँखी देखे नाई रहिउ, भेज दिउ नैहरे, फिर हमार मर्दा हमें कमाई के गढ़ाई दी, ये सोच के, है ना? ओकरे बाद फिर हमरे ऊपर इल्जाम लगावत हिउ। ऐसन कौनो बात नाई बाटे बड़की जिज्जी, हम नाई भेजे जे हई अपने नैहरे, समझू कि नाई? हमार नैहर वाले भले गरीब हईन, दलिद्दर हईन, लेकिन ई में नाई हमर शिक्षा सिखाए हईन कि बिटिया अपने ससुर का और अपने मर्द का कमाई हमरे घरे भेजा करो, समझू? रुक जा, रुक जा, मैंने बोलाई था, बोलाई था, अबहिन तक खाली बस झगड़वे बवाल तोहरे सब करत रहिउ। अब इतना बड़ा इल्जाम लगावत बाटिउ सास पतुआ मिलके, हमें चोरनी बनाए है, हम चट्टिन हई। ए सैया, सैया सुनत है हो? का हुआ मलकिनिया? ए सैया, अबिहे कुल बाकी रहि ग रहा। तोहार माई और तोहार भैया हमें चट्टिन बनावत बाटिन, चट्टिन। देवर बबुआ अन्ने खरती हार झुमका झाला कुल लइके आए रही, वो अपने नैहरे पठाई दी चुरवाई के लुकवाई के। ओकरे बाद फिर हमरे ऊपर इल्जाम लगावती। अम्मा, ई कुल का सुनत है? अब हमरे मेहररुआ का चोरी का भी इल्जाम लगावत है तोहरे सब है? हे बेटवा, तोहरे आँखी पे जौन पट्टी बांधा बा ना, एक ना एक दिन खुली, तब तुहे पता चली कि तोहर मेहरारू कौन मेर का बाटी, जौन मेहरारू तरफ से दोहर दौड़त बाटे। हाँ, तोहर मेहरारू बा चट्टिन, उहे चोराइस है, एक दे नहीं हजार दे कहब, इहे चोराइस है, इहे चोराइस है, इहे चोराइस है। अरे सीधा सीधा कहो ना कि हमार मेहरारू अब तोहरे लोग के आँखिया में गड़े लाग। अब छोटकी आए के ना बनावे खियाए वाली, तब हमरे मेहरारू का काम नाई बाटे। सोचत हूँ ऐसे अलगे बिलगे कराई दे, अपन करे खाए, इहे चाहती हूँ ना अम्मा, तब इहे हुई, हमें अलगे कइ दियो, हम अपन मेहरारू लेके बहुत खुश रहब। हाँ, तो का पूछत बाटे, होई जा अपन मेहरी लेके अलगे। बहुत नाने तारा तही तोहार मेहरारू, नाई रही है तो नाई होई, कुल होई जाए, ले जाओ। चल मलकिनिया चल, बर्तन बिर्तन कुल अलगे कइ ले, और आज से अलगे बनाओ खाओ, चल। ठीक है। एक महीना बाद। हाँ अम्मा, हाँ। अरे अम्मा, ते नाई जानते हम केतनी चालबाज हई, हमें कौनो दुख तकलीफ नाई बा, टेंशन ना ले। हम अपने मर्दे अपने बस में कई लिए हई। हाँ, अपने मर्दे के आगे कुछ और, और बूढ़ा देवरान के कुछ और आगे। हाँ, अरे अम्मा नाई जाने, हमार देवरा आ रहा एक डेढ़ महीना पहिले बम्बई से कमाए माई का, हमन खरती साड़ी लाए रहा और अपने मेहरिया खरती झुमकी, झाला, हार, सेटे कुल लेके आए रहा। अरे अम्मा, हम तो देखते जरी बरी गयन कि देखा आज मेहरी वाला भय बाटिन। छोट के रहिन जब हम आए रहन, हाँ, नहुआवत रहन, धवावत रहन, खवावत रहन, पियावत रहन, आ हमें खरती नाई, अपने मेहरी खरती झुमकी झाला लेके आए हैं। हमरे आँखी में गड़ी गए रहा अम्मा, आँखी में। हम दूसरे तीसरे दिन ना झुमकी झाला कुल चोराए लिहन, हाँ। अच्छा, एकरे मतलब हमार भयवा और हमार महतरिया सही कहत रही कि यह चोराए ही, लेकिन हम कुछ सुनत नाई रहन। सही में हमार अम्मा कहत रही कि हमरे आँखी में पट्टी बांधा बाय। अम्मा, हरवा लइके निकलते रहन कि देवरनिया आइ गए ओतने में, और देख लीस मार हंगामा भय। हाँ, अरे तो हमार जौन है तार दामाद राम, वे हमार जी साथ दीन है, अलगे होइ गएन अम्मा। अब का, एक जून बनाई थे, दुई टाइम खाई थे। अच्छा मटकना, एकरे मतलब तू हमरे महतारी और हमरे भयो के बहुत तू परेशान किए होबू। जौन मेर का बतुआत हू, वह हिसाब से तो बहुते परेशान किए होबू। तब्बे हमार महतरिया हमें अलगे कई दिहिस है। मटका? अरे सैया, कब आइ गए, हम नहीं जान पायन। तब्बे आयन हम मटका, जब अपने माई से कुल आपन करतूतिया बतावत रही, कुल सुन लिहन हम तहार करतूत। करतूत? कैसन करतूत? का सुन लिहा? जौन तू हमरे भयवा के हरवा चोराई है ना, कुल जानी गए, तू ही चोराई हो। हमार माई, हमार भयवा सही कहत रही। मर्दे के आगे तू कुछ अलगे रहती हो और हमरे महतारी और हमरे भयवा के आगे कुछ और रहती हो। कुल सुनेन हम तहार। अरे राम रे राम, हमार चोरी पकड़ी गए, अब का करी? मटका भैंसिया का दहिया, हमेशा हम तहार साथ दिहन, हाँ? तू ही का फायदा उठाई है, हाँ? हमरे महतारी से, हमरे परिवार से ते हमें दूर कई दिहे, अलग कई दिहे, ई मेर ते नागिन है, हाँ, नगिनिया? अरे स्वामी, हमें माफ कर दिया, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। अरे भैया रे भैया, हमें माफ कर दियो। अरे दादा रे, मार कखिया दीदवा हमार फोर दियो। हमें माफ कर दियो, हमसे गलती होइ गई, हमें ना मारा। मटका भैंसिया का दहिया, हमसे का माफी मांगत बाटू? माफी मांगे के बाटे ना, तो चल के हमरे भैया और हमरे महतारी से मांग, महतारी से, चल। हाँ, हम मांग लिया माफी, सबसे मांग लिया हम माफी, हमें माफ कर दिए सब। अरे या बेटा, वो काहे मारत बाटे रे अपने मेहरिया का? अरे हमारे सासू अम्मा, हमें माफ कर दियो, हमारे सासू अम्मा, हमें माफ कर दियो। ई कहाँ से दादा सूरज पूरब से पश्चिम उग गए, ये माफी कैसन मांगा थी? अरे अम्मा, ते कहत रहे ना कि हमरे आँखी पट्टी बान्हा बाटे, आज उ पट्टिया खुल गा, खुल। अपने माई से कुल आपन ना, कुल कथना बतावत रही, हम सुन लिहन। इहे हरवा सही में चोराए बाटी अम्मा। अरे बड़े जने, हम कहत रहन ना कि ये नहीं चोराए हैं, और हरवे नहीं, ये अम्मा के ना, ये नहीं मारे रही, हम नहीं मारे रहन ना अम्मा, इन्हें मारे रही, अम्मा के ये नहीं मारे रही, और मिठाइया जौन रहा ना, ये नहीं खाए रही, ये नहीं, हम नहीं खाए रहन, बड़े जने। ए छोटकी, हाथ जोड़ के माफी मांगी थे, हमें माफ कई दे। ते सही कहत बाटे, हम ही मिठाइया खाए रहन। अब बूढ़ा के हम ही ढकियले रहन, हमसे खाना मांगत रही तो हम ढकियल दिए रहन अन्ने। ते और बूढ़ा हमें कुछ नहीं किए रहे। देखो बेटवा, देखो सुनियो, तहर मेहरारू कितने ड्रामेबाज हैं। जब कहत रहन तब नाई सुनत रहे, तो माई और भैवा गलत रही। आज कुल पता चला सच्चाई। हाँ माई, हमरे कुल समझ में आई गए। अब एका ना हम नैहरे खदेर दीथा, रखबे नहीं करब हम, हम नहीं रखब एका। नाई बेटवा, ई कुल करे के जरूरत नाई बाटे। माफी मांगत हई ना, अब से नाई सही से रहिए, तब इन्हें सबक सिखावा जाई। अब माफी मांगत ही तब माफ कर दीथा। हाँ, हमारे सासू अम्मा, हम गोड़े गिरी थे, हमें माफ कर दियो। ऐसन गलती हम कब्बो दोबारा नाई करबे। ठीक बाटे मटका दुलहिन, अबहिन त माफ कर दीथे, लेकिन आइंदा दोहरियाई नाई कुल गलती, तो हमसे बुरा केहू होई नाई, बताई दीथे, फिर नैहरे खदियारब। नहीं, नहीं, सासू अम्मा, ऐसन गलती अब